हाँ। बाबा के याद कर लियो अपने मने में, अब बाबा हाजिर हो जाइहीं। चला ठीक बाटे, गारंटी के साथ ना अमीर हो जा। एकदम गारंटी है। चला ठीक बा। तू खाली हमका याद किहू बस। का करी, तोहका याद करबै? अरे बाबा हाइड्रोसील वाले के। अरे यार बाबू, भारा जात बाटा। अरे तोसे इजाजत ना, हम तोरे साले ई हाइड्रोसील से परेशान होइ गए बाटी। ई तोहार हाइड्रोसील ना होए, ए पहाड़ है पहाड़। जा, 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 तू हमार दवाई जिन करावा, हम कराई लेब। अरे यार बाबू रुकबा, ए तोहार बेटवा यही नाते तोरे साथे बाटी, ए तबे चलत बाटी गाँव वाले चंदा मांग के, ए तोहार दवाई करावे, जौन भागत बाटा। अरे ठीक है बेटवा, तब तो बढ़िया ही बा, जब चंदा मांग के दवाई कराई देबा। हाँ, तो बहुत कैसे बढ़िया। सरवा तोहार इतना बाढ़ के हम ना समझ अरे, अब कैसे बताई, समझ ला कि बहुत हालत खराब रहत बा। का अब चली। तोहार हालत खराब है। बाबू, एक तो तोरे साला बवासीर भई रही, अब हाइड्रोसील होइ गया। अब तोरे साला कजनी कजनी का होइ जात है। अब पूरा हमार कमाई तोरे बवासीर में, अब तोरे हाइड्रोसील में, अब पूरा इलाज करावत करावत चली जात बाटे। आखिर का करी भैया, हम अपने मन से कैलीन है। अपने मन से कैलीन है, जरूर कौनो उल्टा सीधा काम करे रहा, तब तोहार हाइड्रोसील पहाड़ जैसे होइ गई बाटे। अरे कवन उल्टा सीधा हम काम करब? हाँ तो चला ठीक, गाँव पहुँचे, कुछ बोला ना, चला चंदा मांगी। चला ठीक बा, चला। चला। देखत बाटी, अगर कतौ से पैसा मिले तोहार इलाज कराउब, अगर पैसा ना मिले ना, छेनी हथौड़ी लेके छाट के ओका बराबर कर देबे। अरे भैया, कैसे छेनी हथौड़ी से छाट देबे? अरे बाबू, अपने पास देसी जुगाड़ है, तू रुच्चो टेंशन ना ला। हाँ। हाँ, जैसे मिस्त्री ना छाटते हैं ना, अच्छा। वैसे छाट एकदम बराबर कर देबे। चला, चला। ठीक बा, छाट दिहे, उहे छाट के देख ले। चूसता देवरा, चूसता देवरा, चूसता। ओठवा के ललिया हमार देवरा अरे यार बाबू, चुप रहता, चूसता, चूसता। साला हियाँ ही चंदा मांगे, तो उल्टा सीधा गाना गावता, नौटंकी फाने है। हे भैया, हे, हमरे हियाँ ना कौनो लड़के बच्चा ना भएन, हियाँ बाप पूत आइ के जौन है गाना गावत है। ए काकी, लड़के होवइया बाटे हमरे बाबू के, चली आउ सोहर गावई। बतावा, हमरे लड़का होवइया बा। हाँ भैया, मजाक करत है वो अपने बाबू के साथे। ए काकी, तोहे का बताई, हमार स्थिति ना बहुत दुखद होइ के बाटे। का भा? बाबू के हमरे इलाज करावे के बाटे, लेकिन पैसा ही नहीं है। वो आई तोहरे चंदा मांगे। तो बाबू तोहरे गाना गावत हन, तोहरे बाबू का होइ के बाबा? वह दिक्कत ये है, बाबू के हमरे हाइड्रोसील होइ के बाटे। अरे राम रे राम। अच्छा, अच्छा, हाँ, अबहीं समझ में आवत है। हमार बाबू बैठ नाहीं पावत हैं। बैठ नाहीं पावत हैं, हैं? हाँ। अरे तो हियाँ का हमरे लगे बताए, सही होइ जइहें, जाबा डॉक्टरी में इनकर इलाज करउबा। अरे काकी, एक दाईं गए रहे डॉक्टरी में। हाँ। डॉक्टरी वाले सारे ना डबल सुई लगा देन, बाबू के हमरे हाइड्रोसील एकदम होइ गया माउंट एवरेस्ट जैसे पहाड़। अरे राम रे राम। कौन डॉक्टर रहत है हिरकनाती? सरकारी में रहन करनी कौन सारे। अरे भैया, तोहका से के बताए दिया सरकारी में? ये सब बीमारी जब होई ना, प्राइवेट में जावा करा। पैसा ना रहे तो प्राइवेट में ना गए हैं। पैसा ना रहा? हाँ। अरे जौन तोहरे बाबू खेतवा बेच काहे न देता? बाबू के हमरे एक्के बेस्सा खेत ही है। अरे जौन ही होए, इनका जियरा बचा रहे, बहुत खेत आ जाए। देखा काकी, ज्यादा ज्ञान ना बतावा, अच्छा मार के पैसा लेके आओ, चंदा दे कुछ। चंदा? हाँ, कुछ मदद कर कुछ मदद कर दे तो। अरे भैया, तोहका हम का बताई, हमरे लगे एक्को रुपया ना, जमा रहबो की ना, काल चली गए रहे कोइरीपुर बाजार, कुल खतम होइ गया। हमरे मन से दुख जनता ही है बेटवा, एकदम निकम्मा नालायक बाटेन है, जवन पैसा रहा दारू गांजा पी के मस्त भरात हैं। रुपया नाहीं है? नाही। एक काम करे, एक बोरा गेहूं दे दो, हम बेच के अपने बाबू के इलाज कराऊं। कहाँ हमरे गेहूं ही होत, हम तो कोटा वाला खाई थे। जनम जात भिखारी नहीं हो का? अरे भैया, का कहत बाटा, हम बहुत खुदे परेशान ए, बाटी। जौन अब की धनवा काटा रहा, चौरई दे दे तू एक। धनवा कहाँ भरा, धनवा कुल गिर गया रहा, मार होइ गया रहा, कहाँ धनवा ढेर पायदा भा। अगर होते तो हम जरूर दे दे तोहरे बाबू के यहीं। हालत में ना हम देख ही नहीं पावत है। ए, तोरे ये कटोरा बाटे? कटोरा? हाँ। कटोरा तो होबे करे। हाँ, तो एक काम कर, उहे ले ले, चला तू मेरे साथे साथे भीख मांगा, जब तोरे ये कुछ नहीं है। अरे भैया, नाही, हम कोटा वाला ना मिलत है, उतने में आजाद से खाई लेइत है। देखात बाटे। हाँ। तोहरे शरीर के हिसाब से तू केतना खात हू? का कहत है? कुछ नहीं। दे दे तू कुछ। भैया, बा ना, अगर होए ना तो हम तोहरे हियाँ लइए के पहुँचाई देबै। जा बचवा, दूसरे के हियाँ देख ले। बाबू, हाँ। चला हियाँ चंदा ना मिले, तोहरे हाइड्रोसील के इलाज कराबी, दूसर दुआर देखे के पड़ी। चला। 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 हेलो। हमार मशीनिया तोड़ डउबा का? कहाँ टूटी? जब टूटे तब बोला। बतावा। भैया, तोहरे लगे आए कुछ काम से, हमार मदद कइ देबा? हम तोहार मदद जानते हैं। हाँ। 100% करे, तू बहुत सही मनई के लगे आई है। हाँ, हाँ भैया, कइ दे। लेकिन तोका एक काम करे के पड़े। अब बतावा कवन काम, हम कइ देबै। तसला उठावा, ओमन कोयर भरा और जा हमरे भैंसी के हौदे में डावा। हाँ। ओकर बाद फिर तोसे हम बात करब। अब भैंसी के मुँह में सीधे न खियाई देई? हाँ, खिया दे तो और बढ़िया रहे। ठीक है भैया। हाँ, भर ले, भर ले। रुक जा, रुक जा। भरा, तू टेंशन जिन ला, जवन मदद तोहार रहे ना, हम पूरा मदद करब। हम अपने घरे एक काम ना छुईत, लेकिन अपने बाबू के वजह से हमें सबके दुआरे दुआरे मजदूरी करे के पड़त बाटे। ठीक बा, चल, चल। आवा। चला बाबू, चला। चला। भैया हो, हाँ। तहार काम कइ देहे। अब बतावा का बात है, का कहत रहे तू? भैया, हमें कुछ पैसा के जरूरत बाटे। कितना चाही, कितना पैसा चाही, कितना चाही बोला? पूरा ही पार 51,000 रुपये चाही। 51,000? हाँ। और इतना चाही? नहीं, और ना चाही। 1 लाख ले ले। 1 लाख अगर भैया दे देबा ना, नहीं आउब ना ले लेबै। अच्छा बतावा, का दिक्कत है, समस्या का हुआ है? अब पहले तू हमरे बाबू के देखा। तो ठीक ठाक दिखाता है ना यार। अरे ठीक ठाक दिखाता है। भैया, हाँ। ऊपर ठीक ठाक है, निचवा देख लिया, हमार समझ ले कि हालत खराब बा, यही अरे जान ला, हमरे बाबू के पूरा जिंदगी बेकार होए के बाटे। इनकर हाइड्रोसील ना, अब पूरा सिलेंडर होई गया है, सिलेंडर। इनके हाइड्रोसील होई बा? हाँ। अरे राजू, एक्को बार हमका बताया काहे ना यार? तोका बतावे के चाही ने। अब तो बतावत ही। तू पैसा मांगे या, या का करबा पैसा? अरे भाई, बाबू के अपने इलाज करावे के है। हम डॉक्टर है, ठीक बा? हाँ। अमेरिका से पढ़ के आई है। हम खुद ऑपरेशन करी थे। अब ऑपरेशन कर दिया बा। लेकिन भैया, कब तू पढ़ाई के रहा? अरे, हम जब पढ़ाई के रहे ना, हमार फ्लाइट से आए, फ्लाइट से जाई, रात में पढ़ के दिन में चला आई घरे। अच्छा। हाँ, आवा, आवा, चला। आवा, ऑपरेशन करी। तो सब जानते हैं? हाँ। यहीं रुकत जा, हम अपन हथियार उथियार लेके आवत तो ऑपरेशन करी थे। ठीक है भैया, जल्दी लेके आवा। अच्छा, बताओ, सिर्फ ऑपरेशन में कर, दवाइयो भी लेबा? ना, ये सिर्फ ऑपरेशन का एक छोट के बा। हम ऑपरेशन कर देब, ठीक बा? हाँ। ऑपरेशन के पानी निकाल देब। हाँ, ठीक है। ठीक है, बाकी अपन दवाई लिख देब, मेडिकल से ले ली है। हाँ, ठीक बा, ठीक है ने? ठीक बा, हाँ, तुरंत हथियार लेके आए। हाँ, जा ले। बाबू जान ला, बहुत सही मनई मिली बाटे, जौन फ्री में इलाज हो जात बाटे। सही है। और का नहीं, तू मर जाता, कोनो सरो पैसे नहीं देता है। बिल्कुल सही है, आजकल केहू केहू के नाई होत न भैया। हाँ, और का। आज के जमाना में केहू केहू के नाई होते हैं। नहीं, नहीं, ये हमार सही हो जाए तो हमार दुखवई भाग ले। का डॉक्टर साहब, कितना टाइम लागे? हाँ, हाँ, धोई ले, धोई ले। धोई ले भैया। अरे भैया, कैंची उची कहाँ यार? कैंची उची ना ले चलत भैया। हाँ। जितना बड़ा ऑपरेशन उतना बड़ा हथियार। बाबू है, एक काम करे, एक, दो, तीन। अरे रुको यार। अरे यार भैया, तू मार डर हमरे बाबू के। वाह, कुछ ना होए, रच्चौ दर्द ना होए, रच्चौ चीरा टाँका ना लगाओ, ठीक अरे बा? भैया, ई कवन हथियार है आई? अरे हथियार विदेशी हथियार है, ठीक बा? अरे। और सुना, एक काम करा, धोती उठावा। बाबू भागा, का लखा था? भागा बाबू, भागा। हाँ भैया, भाग चला। बाबू जान ले किस्मत सही रही, नहीं उ सरवा ना, आ तोहाँ आज निपटाइन देता है। सही बात कहत है। हाँ। सही बात कहत है, जवन हथियार लिहे रहन डॉक्टर ने। अरे उ डॉक्टर ना हो सरवा, मवाली है, देखा ना, ए टिंगारी निकारिस, खुरपी निकारिस, अब फारसा निकारिस, तोहाँ जान ला भगवान के लगे भेजे के ओकर सारे फुल प्लानिंग रही। हाँ, हाँ, बात सही कहत है। बाबू जान ला, अब साला कवन दिमाग लगाए, कुछ समझिन ना आवत बाटे। ए भैया। हाँ। एक ठे हमार अंदर बात आइ गया बा। हाँ, अंदर बात आइ गया तो ओके जल्दी बहरे निकाल दा। हाँ। काहे के ज्यादा टाइम ना आई है तो ऊपर जा सकत है। कहा कही? हाँ। अगर हम बियाह कइले एक ठे त? हैं? हैं? का? बियाह कइले। अरे यार बाबू, निछान चूतिया है का तू, हाँ? ये साला हाइड्रोसील कपारे पाई गया है, और तुम्हें बियाह के परी है। अरे का भा भैया, कम से कम एक ठे रोटपोई त मिल जावा करे। रोटपोई, अगर हमार बाप न होता ना, तो ही मार हम साफ कई दिन होइत। कसम भगवान, विद्या माई कसम खाए कहत बाटी। अरे बाप रे बाप, तब? एक तो साला जेकरे दुआरे जा, केहू कहतन भैया पैसे नहीं ने, केहू अपने आप डॉक्टर बन जातन। हम कवन दिमाग लगाए यहाँ? कुछ ना समझ में आवत है। अब कौनो दिमाग लगावा, कैसो देखा, चंदा मिले त मिले, और नहीं तो जौन कहा तही ठीक रास्ता आया है। बाबू, एक बात बताई? हाँ। चंदा के छोड़ा, चला सूरज के लगे। सूरज? हाँ। चला। चले। सूरज के लगे पहुँच जाबा, मर जाबा। अरे बाप। चला आगे, हम कौनो दिमाग लगावत बाटी। बाबा हाइड्रोसील वाले की जय हो, जय हो। जे केहू घरे में होए, बहरे आवे, बाबा हाइड्रोसील वाले के आशीर्वाद ले ले। बिल्कुल। उनकर आशीर्वाद जेकरे लग जात है, ओकर पूरा घर एकदम केथा से? हाइड्रोसील से भर जात है। हाइड्रोसील से भर जात है। जे केहू घरे में होए, जल्दी बहरे आवे, काहे के बाबा केहू दुआरे ज्यादा देर तक ना रुकते हैं। हाँ भैया, का लेता है भीख में, गेहूं, चाउर, आटा? अरे बालके, हमसे भीख मांगने आई है बेटी। एहन हमार बाबू, एहन बाबा हाइड्रोसील वाले। अच्छा, तो का भा? हाँ? हाँ। अरे बाबा का आशीर्वाद ले ला और का। इनकर आशीर्वाद जेकरे लग जात ना, ओकर पूरा घर रुपये पैसे से आबाद और बर्बाद हो जात है। का कहा, हाँ, भर जात रुपये पैसे से? हाँ। रुका रहा, हम आवत है। हाँ, हाँ, जल्दी आओ। आवा जल्दी। बाबू हो, दिमाग लगाई बढ़िया। ला, ला भैया पैसा। अरे ऐसे ना ले पैसे हम। हाँ। अब पहले बाबा हाइड्रोसील वाले के चढ़ावा, ओकरे बाद ले पैसे हम। अच्छा। जय हो, जय हो, जय हो, खुश रहा। हमार घर दुआर एकदम पैसा से भर जाए ना? एकदम चकाचक भर जाए। रच्चो हिरासु जिन, बाबा हाइड्रोसील वाले की ऐसन आशीर्वाद रहे कि तोहार तिजोरी एकदम भरत चली जाए। हमरे पड़ोसी ने एकदम गरीब होइ जाए, उनसे हम अमीर होइ जाए, ठीक बाटे? हाँ, पैसा लागे त हम और दे, हम अपन घर बेची देबे। अरे बिल्कुल, तू टेंशन जिन ला, बाबा हाइड्रोसील वाले के आशीर्वाद रहे तो समझ ले तोहार घर हाइड्रोसील से भर जाए। केथा से भर जाए? अरे उहे पैसवा, हाइड्रोसीलवा रहे तबे तो पैसवा आए। भैया पागल हन का थोड़ा बहुत? अरे बाबा हन, बाबा जौन कहत हन, सब सही कहत हन। बाबा कभऊ ना कुछ गलत कहत हन। अच्छा, ये बाबा हन, तू का हुआ है? हम बाबा के चेला ही, अबे सिखत बाटी इनके साथ। ये हमार चेला है। अच्छा, तोहार चेला है ने? हाँ। तोरे घरे में और के हो, जैसे तहार मनसेधू अनसेधू, उनके लिया बाबू का आशीर्वाद लेवाई लिया। हाँ, सब एकदम हाइड्रोसील से भर दे, बनहू के। अरे दादा, हमरे खिए केहू बाटे, सॉरी बाबा, हमरे खिए केहू बाटे ना, हम अकेले बाटे, हमार ससुइये बाटे ना, गए खेते में। हाँ। हाँ। तोहरे ना आई हन केहू? ये हमरे ना आइन केहू, हमरे सासू अम्मा हिन गई हन खेते। अच्छा, खेते में का करता है? ओ चलबा आशीर्वाद देबा का? अरे अगर मिल जाए दान दहेज दक्षिणा तो कवन बाटे? हाँ, बात तो सही कहत बाटा। जैसे और कुछ हो लेके आए घरे में तो चाउर और बाबा उहो लेथेन। देखा, हमरे खिया और कुछ बाटे नहीं, जो हमरे पास पैसा कौड़ी रहा, हम ओका दे दे। अब बतावा, कई दिन में हम ही अमीर होबे? अमीर होएम तो हैं दूसरा जन्म लेके परे। काहे कि बाबा हाइड्रोसील वाले 50 रुपये में ज्यादा आशीर्वाद ना देते हैं। का कहा है? अरे, अमीर होएम तो हैं ज्यादा टाइम ना लागे। बस ज्यादा ज्यादा एक ही महीने में तू सही हो जाबू, अमीर हो जाबू। नहीं, एक महीना ज्यादा है, 50 रुपये दे, 50 रुपये। अरे, तनी जल्दी माहौल बतावा। चला ठीक बा, जल्दी करे के बाद हम एकदम तुरंत हम हाइड्रोसील से भर देता है। अरे, का भर देता है यार तू? समझता नहीं कौनो चीज बाबा। हाँ। अब 50 रुपये में जितना आशीर्वाद रहती, उतना दे जाते हैं। अब 500 लेके आवा और तुरंत अमीर बन जा। हमार पैसा दा, हम जाते घरे में, दा हमार पैसा। लौटावा हमार पैसा। हम एक महीना तक इंतजार ना कर पाब, ठीक बाटे, हमार पड़ोसी अच्छा, एक काम करा, चला ना, एक महीना 15 दिन मान ले। नहीं, 15 दिन ज्यादा होत है। हाँ। हाँ, तो एक दो दिन में बतावा कि तो रातों रात हम अमीर हो जाए, करोड़पति हो जाए, अच्छा, लखपति, परोह के पूरा गांव भरे में सबसे अमीर हमहिन देखाए। हाँ, परोह के रात में तू अमीर हो जाबू एकदम। पक्का? एकदम पक्का। ओमा रच्चौ कच्चा न रहे। हाँ, तो बाबा अपन फोन नंबर दा, अगर ना अमीर होबे तब? अरे, हो जाबू बाबा अमीर। फोन ना चलते हैं, बाबा के सीधा डायरेक्ट अब भगवान से बात होत है ऑनलाइन। मतलब हमका मरे के परे इनसे बतियाए बरे? नहीं, अब बाबा के याद कर लियो अपने मने में, अब बाबा हाजिर हो जाई। चला ठीक बाटे, गारंटी के साथ ना अमीर हो जा। एकदम गारंटी है। चला ठीक बा। तू खाली हमका याद किहू बस। का करे, तोहका याद करबे? अरे बाबा हाइड्रोसील वाले के। चला ठीक बाटे, जा बाबा। जी, चलता है। खुश रहा, खुश। कहो बाबू, एक बात सुने, इधर आवा। कुछ ज्यादा तो नहीं ज्ञान दे दी है? नहीं, ज्ञान ज्यादा ना दीन है, बस पाँचे हाइड्रोसील इनका देब। लेकिन सही चापे है, जियो बहादुर। हाँ। ऐसे मारे रहा भौकाल, अब पैसा पैसे मिले, तुरंत तहार इलाज कराउब हम। बिल्कुल। चला। चला। बाबू जान ला, आपन से ना बहुत बढ़िया वाला दिमाग लगाए बाटी। हाँ। ओस सारे कौनो 1 रुपये ना देत रहे। जैसे तू बन गया बाबा, बाबा हाइड्रोसील वाले, वैसे धड़ धड़ पैसा दे लिया के बाटे। हाँ, वही लाग पैसा, सही कहा। अब तू बाबा हाइड्रोसील वाला बना रहा बा ना, हमें से कमाए के जरूरत ही नहीं पड़े, सब दे ही पैसा। हा, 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 हा। हमका पता रहा तू सब ऐसे अउबा, यही खातिर अपन हथियार लेके तैयार रही। कैसे यार भैया, तू हमरे बाबू को परेशान करता है? अरे यार, पहले हमार मजबूरी समझा तू। हाँ। हम जब डॉक्टरी की पढ़ाई के, नया नया डॉक्टर भए, तो हमका जौन है ना प्रयोग करे के पड़े, हाँ। अपन प्रैक्टिकल करे के पड़े, ठीक बा? तोरे बाबू के ऊपर सोचे अपन प्रैक्टिकल कइ लेई। अरे हम जानता ही हमरे बाबू के ना, तू पहले ही प्रैक्टिकल में सफा चट कइ देबा। अरे यार, बहुत बढ़िया सिखाई, ठीक बा? हाँ। हमरे नहीं के डॉक्टर बाटे नाई। बाबू हो, हाँ। काहे ना ऑपरेशनो कराए लेता ना? यहाँ सही कह दे। ए, बढ़िया करत है। अब पता नहीं, देखे ना आई हम। यार आओ तू, यार आओ। यहाँ आवा। धोती खोला, धोती खोला, धोती खोला, धोती खोला। अरे खोला ना, भागा यार, अरे भागा। रुका, रुका, रुका। बाबा हाइड्रोसील वाले की जय हो, जय हो। अगर तोहरे घरे में कौनो दिक्कत, तकलीफ, दुख दलिद्दर रहे, बाबा हाइड्रोसील वाले का आशीर्वाद ले ल्या और पूरा दुख दलिद्दर दूर भाग जाए। का रियल में आशीर्वाद लेहे से दुख दलिद्दर दूर चला जाए? हाँ, काहे ना दूर हो जाए। बाबा हाइड्रोसील वाले एक बार जेकरे ऊपर नजर फेर देते ना, ऊ हमेशा धन धान से भर जात है। एकदम तिजोरी भर जाए, घर दुआर, लड़का बच्चा सब एकदम मालो माल हो जाए। ई बतावा बाबा, तू हा कि तू? बाबा वो हैं, हम ही उनकर चेला। तो केस तू ही ज्यादा बोलत हा? अरे उ काऊ है ना, बाबा के जुबनिया थोड़ा उखाड़ के बाटे, तबे कम बोलत हैं। अच्छा, अगर ऐसी बात है, धन दौलत से घर भर जाए तोरे आशीर्वाद दे से। हाँ। अरे तू का भिखमंगा अस बना हा, तू के एकदम राजा की तरह बन के चले। ए बालके, बाबा मोह माया से मुक्त रहत हैं। बाबा के 1 रुपया न चाही, बस जौन तोहरे मन में आवे उहै दइ दिहू। हाँ। जब वो मोह माया से मुक्त हैं, उनका कुछ चाही ना तो हम देई का उनका? अरे पेट भरे में तो कुछ तो चाहबे करी। अच्छा, ई बात बा। हाँ। बाबा, एक समस्या बा हमार। बोला बच्चा। हे बाबा, हमरे सात ठे बिटिया हईन। हाँ। ठीक है, हम बेटवा बरे बहुत परेशान हई। हाँ। कइयो मंदिर गए, मस्जिद गए, हर जगह चली गए, हाँ। लेकिन हमें औलाद के प्राप्ति नाय भई। हमें औलाद चाही बाबा, ऐसन आशीर्वाद दे देता ताकि हमें बेटवा पैदा हो। ई कवन बड़ी चीज है? बाबा का आशीर्वाद रहे, हाइड्रोसील वाले बाबा का आशीर्वाद रहे, समझ लो तोहार लड़का बच्चा कोख से एकदम भर जाए। कोख से भर जाए? हाँ। अरे तोहे पता है, एक बार बाबा एक मेहरारू का आशीर्वाद दे दी रहन ना, ओकरे एक साथे 11 लड़कियां भरे हैं। हाँ, ई आशीर्वाद ना चाहिए, 11 लड़की हम का करब? हमरे सात बिटिया वैसे हैं। हाँ, तो एक दे ही बाबा ना। तो एक ही ले लिहू ना। हाँ बाबा, बस वही आशीर्वाद बनाए देता, हमरे बेटवा होई जात, जवन कहबा बाबा, हम तोका तवन देब, सोना चांदी, हीरा मोती तोहे जड़ देब। चला, बाबा का आशीर्वाद रहे, तोहका बाबा आशीर्वाद देही, तोहका एक ही चाही, एक ही बेटवा हो। एक काम करा, कुछ चढ़ावा चढ़ाई दिया अब बाबा के चरणों में। बाबा के। चढ़ाई दे बाबा। अरे बहावा ना, बाबा का लेके आओ तो लेके आवा। अब पैसा कौड़ी के इज्जत किया जाता है, फेंका ना जाता है। अच्छा, अच्छा। जा दौड़ के ले ले। ऐसे फेंक जात है। हाँ, ले ले दौड़ के। तू सब लेकिन मुँह माया तो सबके अंदर ना, पैसा के लालची ना है, हमका फेंक दे चढ़ाई के। अरे नाही बच्चा, पैसा ना फेंक जात, यही बदे कितना जने बाबा से आशीर्वाद लिए। हमार बात सुन ला बाबा, अगर हमका एक हफ्ता के अंदर खुशखबरी मिल गई, तो जान ला हम तोका मालो माल कइ देब। हमार मनसेधू सीआरपीएफ में है, सीआरपीएफ में। हमार सरकू, मतलब ससुर जी तो कहते कि भूल जाते, हमार ससुर सरकारी टीचर बाटे। हाँ। हाँ। 50 रुपये में का होए यहाँ? एक काम करे, है जौन झुमको लटकाए बाटू, वो चढ़ाई दे बाबा हाइड्रोसील वाले के, आशीर्वाद मिल जाए। अच्छा, तो मतलब तू सब जने घूम घूम झुमका और पुल्ली और नथिया मंगलसूत्र निहारत हत गे। एक कइती कहत हम मुँह माया नहीं, दूसरे कइती मांगन तेज हत गे। अरे तू ना समझत बाटू, एक हमसे बहुत बड़का मंदिर बनवावत बाटी बाबा हाइड्रोसील वाले के, ओमे पैसे के जरूरत पड़बे करे। देखा, दान दहेज के देइन जात है। जब दान करबू तबे के आगे कौनो काम बढ़े। अब झुमका कहत है, झुमका उतार के बाबा हाइड्रोसील वाले के चढ़ाई दे। हम झुमका दई देब, बाली दई देब, नथिया दई देब, जवन कहबा तवन दई देब, लेकिन पहिले हमार गोद भरे, हमरे बेटवा होई तब हमें खुशखबरी मिले, तबे हम कुछ करब। देखा, तोहार गोद भर जाए, लेकिन जानत हू, आजकल हाइड्रोसील वाला बाबा के जेब भरे के चाही। और पहिले जेबवा भर द्या, तब तो बाबा खुश होइ जाई। तू सब अगर झुमका मांगता तो हम झुमका दे देता ही। हाँ। बस बाबा अपन आशीर्वाद बनाए दे, हाँ, ताकि हमरे की बेटवा होई जाए। एकदम खुश रहा, खुश रहा। जा सदा रहे। सदा सुहागन रहा, हाँ। दूधो नहा, पूतो फला, हाँ। ऐसे हमरे से एक बहकाए में बहकत रहा, लड़के एक कौन होए। हाँ। चला बाबा। बहकत रही, लड़के न होए। ए भैया। अरे मतलब होए, होए। है झुमकवा हमका दे देता, देखी। हाँ। अरे हमार झुमका तोड़ देबा का? अरे नाही, नाही, तोहार झुमका न टूटे। झुमका बरैली वाला, अखियों में ऐसा डाला, झुमके ले ली मेरी जान। बाबू हो। हाँ भैया। हम कहत बाटी तोहरे ऑपरेशन भरे जुगाड़ होइन गया है। हाँ। चला सीधा हॉस्पिटल, तार हुई कटवाई देई। एक काम करता भैया। हाँ। न हो तो दुइ एक जगह अवर देख लेता, मिल जात, काम हो जात अवर। ए, रुक जा, बाबा हाइड्रोसील वाले की जय हो, जय हो। अब बच्चा बाबा से आशीर्वाद ले लिया, अब तोहार जितना मनोकामना होए, अब पूरी मनोकामना धड़ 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 धड़, अब पूरी हो जाए। बाबा हाइड्रोसील वाले। ई कवन नया नया बाबा रोज जनम लेत हन, अलाने फाफा, बलाने फाफा, कवन कवन बाबा वही हन भाई? अरे बच्चा, अलाने फलाने के छोड़ा, बाबा हाइड्रोसील वाले से भेंट करा, एक्कइ दाईं तोहार पूरा मामला सेट कर दी, सेट। अच्छा। जवन तोहार अगर मनोकामना होई, ओका बतावा। लड़की न पटत होए, लड़की पटवा दे, मेहरारू न पटत होए, मेहरारू पटा दे, मेहरारू न भागत होए, मेहरारू भगवा दे। और जवन कुल काम होए ना, दारू न पूरा पियत होए, काम। दारू पियवा दे। अच्छा, सही कहत हा तू। हाँ। आज गउँवा में इहे कुल किहा का? कौने गाँव में? अरे गउँवा से आवत है, और कौने गाँव में? बाबा हन, बाबा कब कहाँ रहत हन, केहू के नाहीं पता है। बाबा रमता जोगी बहता पानी बच्चा। अच्छा। एका जनता यहाँ कतहूँ आज यहीं देखा, कतहूँ वहीं देखा। हाँ, हाँ। हाँ। हमार से कौनो ठिकाना नाहीं रहते, आज यही गेली, परसों वहीं गेली, नरसों वहीं गेली। ये बाबा हाइड्रोसील वाले की आशीर्वाद रहे बच्चा। अच्छा। हाँ। सबसे बड़का बाबा हम हई। तू है? हाँ। कहाँ तू बाबा है यार? निकाल, काव काव लेहे। केस भैया रंगदारी के। अरे काव काव लेहे। अरे। निकाल पहले, काव काव लेहे। अरे बाबा। कुछ नाहीं ली नहीं। कहत ही निकाल, काव काव लेहे। नाहीं ली नहीं। हमरे बाबा के लगे समझ में आवत बा? हमरे बाबा लगे केवल हाइड्रोसील बाटे। प्रेम से निकाल। भैया हमरे लगे इहे रोज एक नया ढकोसला इन्हन लेके आवत है। भैया हमरे लगे इहे। निकाल, कहत ही। कुछ नहीं बा। निकाल, निकाल, निकाल। बाबू, दे दे, नहीं जमघंट कइ दे, दे दे जौन बा। निकाल। अरे भैया। निकाल, निकाल, निकाल। अरे। निकाल, निकाल, निकाल। ला, इहे कमान रहे बाबू। इहे रहा, हाँ? इहे रहा। और ना रहा? और ना रहा। और ना रहा रे? और ना रहा। और ना रहा? और ना, और ना रहा? नहीं। निकाल, निकाल, वहाँ अब नहीं ना। अब नहीं ना। कुछ नहीं। कुल निकाल। कुछ। तोरे ना आवत निकाले, हम निकालत है, देख। कैसे निकाल जात है। अब कुछ नहीं ना। नहीं धरे है कुछ। अब हमरे लगे कुछ नहीं। चलता ही निकाल। अरे भैया मालिक सरकार, हमरे लगे कुछ नहीं है। जेबा, जेबा दिखाओ। जेबा का दिखाई यार? जेबा हमार फटी है। फटी है? हाँ। फटी है? हाँ भैया। देखा कुछ नहीं बा में, देखा। कुछ नहीं ने। अरे यार, देखत हो? कहाँ पाया है? गाँव में चोरी करे आए रहे? चोर हम ना होई, हाँ? हम बाबा हाइड्रोसील। आवे के नाहीं यार। नहीं, अब नहीं आउब, अब नहीं आउब, अब हम जात ही।